इसको आप पहचानिए, इसको पहचानबा ना, सही रहे। देखा, एक भूत भाग गया, अब देखा, राक्षस आए, ठीक? अब उधर से, अरे बाबा। अरे भाई, बाबा ही कमाता जो कर। जय हो तेलंगवा बाबा। जय हो तेलंगवा बाबा। बाबा लव गुरु है का हो? अरे ना, का ई सब करक पड़त है, करक पड़े है। तेलंगवा बाबा ही तेलंगवा, सब करक पड़त है हमका। कहाँ है? करबे ना। जय हो तेलंगवा बाबा। ओम मंगलम। अरे बाबा, इधर का बा? ई गोली ले जी बाबा। बाबा, ई गोली ले जी। बाबा, ई गोली ले जी, लागत है। अबे साला, तार में गोली टकरा दिया है। हट, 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 हट। अबे साला, मैं काम नहीं करता। अब मंत्र, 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 मंत्र। ओ, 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 बागे, बागे, ओ, चड्डी बन्नी, ओ, स्वाहा। देखा? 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 बाबा। देखा? बाबा। बाबा। बंदूक ले रहा, नहीं, कहीं पियल दे, ये नहीं, नहीं। बंदूक तो ले रहा, कंफर्म है। जय बाबा। इनका शक्ति, भाई देखा, उनको मार डर था, नहीं क्या हमने मारे, उनका बोला है मंत्र के साथ। मंत्र रहा। क्या? क्या? कितना से पढ़ा दिया कहाँ? बाबा, आप तो तेलंगवा बाबा है ना बाबा? हाँ, तेलंगवा बाबा, वहीं की सही पहचान्या। तो तेलंगवा बाबा कहाँ थे? अंतर्यामी है बाबा, अंतर्यामी है आप। अरे भाई, अंतर्यामी तबे दुनिया जानत क्या है? आ जाए। इनका भूतवा घबरा जाता था कैसे? अबे, कितनी दूर से आवा है, एका बुलाइन हम शक्ति मारिन है। तेलंगवा बदगत ना, ई गरी गोला ना अट्टा है, आगे के भूत अट्टा है। एका धरे कैसे धरे भाई, देखा कितना चर्चा रही है, देखा। जितने जो धुइयां, धुइयां इनके भूत आगे। अब देखा, अब शक्ति का तारा देखा। अब इनके हमका का करे का है, इनका बताओ, इनका लोक करो बा कि छोड़ दी? नहीं, लोक करा दिया बाबा, मिल जाए फुर्सत बाबा। लोक कर दी? लोक पूरा कर दिया तुरंत। हाँ, बाबा। चाबी अंतर्यामी चाबी मंगाओ, इनका बंद कर दिया बिना। पूरा भलभद्रपुर से बंद करा दी, लागत है। पूरा भलभद्रपुर, पूरा अमेठी जिले में बंद कर, शांत करा दी। बंद करा दिया, ये दोबारा ये दिखाने पर आया। अमेठी जिले इनका बंद करा दी? हाँ, बंद करा दिया एकदम। रुक जा फिर। अब उनका यार इंद्रधनुष के, हम उनका का, अरे बाबा, उन्हें सुनो, गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज, जय नमः, ओ ब्रह्मदेव, हाँ, मिल गए, मिल गए, ओ नमः शिवाय, नमः शिवाय। अब चलते हैं हम। बाबा, बंदूकियों को लिए था, भागत दिया है। कहाँ रे? बंदूकियों को लिए बाबा, भागत दिया है, तो ओ, सॉरी। धड़का उनका लागत है, बड़े तू डराते आए अब। अरे नाही यार, उ समझा, उ भागत नहीं ना। तो बाबा? अरे उ पकड़े यार लौंडा यार, हम तो डरात 10 मिनट ना भाग जा, बंदूक सेट हो जाए तो डराते। ठीक है बाबा। हमका ब्रह्मास्त्र, ब्रह्मास्त्र शक्ति उपयोग करे पड़े। बाबा। बहुत बड़ी शक्ति है के लिए सबने हमारा झटका हो सकत है। बाबा पकड़े ही बाबा, बाबा पकड़े ही। हमका हट, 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 हट। का बाबा? वाल्मीकि। हट। हट। नहीं, नहीं, महीने तो हम छूले था। हट, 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 चल, हट, हट। ओम ग्लामाय राजताय, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, स्वाहा। ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, भूतदेवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः। यही भूत आ, यही भूत आ, जैसे पकड़ कर रखा। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। अरे बाबा, ओ बाबा। भूत बहुत जल्दी आ जाए, हमार बहुत शक्ति लागत है। अरे बाबा। शिवाय नमः। अरे ओ बाबा। बड़ा खतरनाक लेकिन भूत है यार, ई तो है, जानता बहुत, जानता है, कम से कम 100 मर्डर कर डारे होए। बाबा, ई मेहररुआ के अपने पहिले का मलवा बाबा। अबे, पूरा ना का? हाँ? अबे, अरे, ये हवा वाला है, ये हवा भक्त दे रहा थी। वो का पता? भक्त दे रहा है, कुछ पता नहीं तू आवे। ओ, भाग गया, देखा, तेलंगवा बाबा चाबी ले ली, ताला मारे, पेल दे तोरा ऊपर, कुछ नहीं जाने। चुप, हट, हट, चुप। ताला मार दे तोरा ऊपर। ये बाबा। हाँ, चुप, बैठे रहे हमारे। बहुत खतरनाक है बाबा तुम। आज शक्ति मार के, अब बतावा, कतौ जगह है, गंगा उंगा नदी, कोनो नदी वदी हुए तो हुए चली गाड़ी। गंगा जिला है, चला, ज्यादा सही रहे। ठीक है। एक मंदिर साथ कहा तो एक यहाँ से छोड़ दिया तो फिर ले चली साथ, ले साथे ले चली, सारा है सारे। चला, चाबी मार के वहाँ। एक भस्म कर दिया है। मतलब जाएगा, भस्म कर दिया है, खत्म करेगा। ठीक है, चला, रुक जा, एक सेकंड। पहले एका भस्म कर दिया है कि आत्मा हुआ नहीं चलेगा। एक आत्मा हुआ नहीं चलेगा, कहीं सारे का है? भस्म करेगा। ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः। ओ भूत की शरीरे भागाय नमः की स्वाहा। अरे बाबा, ई तो अरे खत्म बाबा, हो ई तो खत्म हो गया बाबा। जलाए दीन, ये हमको कुछ पता है? देखा, देखा तो जलता, देखा, देखा, एक तो जलता है। अरे बाबा, ई तो खत्म हो गया। खत्म हो गया। अबे का देखा, अबे चला हुआ तुमका दिखाई, कितने जोर तड़फड़ाए, चिल्लाए, कोहाए कितने जोर। तो यार, ऐसे नहीं इतना बड़ा हो गया बाबा, जानता है, बहुत मेहनत करीन, तपस्या करीन। अबे का, अबे तसली से जो दिखा देबे तो दू जने गोलियां बंदूकिया में घुसुर जी, बंदूकिया गोलियां भाग गए, वो ऐसे हो जी। बाबा, ओ बाबा, ओ बाबा। करेजा थाम के लखे रे बस। चला, चालू करी? चालू करी, हाँ, वाला चला गया। हाँ, टाइम को आवे। बस चला बाबा, हो पहले से चला। चला, चला, अच्छा, ठीक है। चला, कहाँ से हुआ? चला जा फिर। चला बाबा, चला। चला, चला, रेडी करा। ओम नमः शिवाय नमः की जय। चला, बाबा की नमः। लंबुआय नमः। बाबा, रुक रे। ओहो। ने कहा तही का ना देखा, ना देखा, माता जी की शक्ति, माता जी। नहीं, तू मानत नहीं ना। का माना यार भाई, बाबा। का रखा। ठीक है सर, ई भगवतो को तो एक ही है। कुछ न करेंगे, उठ लिया। चला बाबा, चला। चलाओ। आगे बढ़ो। तिरंगा बाबा की जय, तिरंगा बाबा की जय, तिरंगा बाबा की जय। जय हो बाबा। जय बाबा। यही ठाई यहाँ शक्ति कहा है। अब यही ठाई लगाओ का। बाबा। बढ़िया से बांध दे बाबा, नहीं तो दोबारा आओ। अरे यार, सात गांठी मारे यही। जानता हा? सात गांठी मारे। देखा। ये देखा है ना, ऐसा भूत है। यही में। देख लिया, ये एक हाथ। ओ चीता, चीता, ओ खीला, खीला नमः। ओ भूत, भूताय नमः, स्वाहा। ओम नमः शिवाय, ओम ब्रह्मदेवाय नमः, काली की खिलाए धकाए ए नमः स्वाहा, स्वाहा। जय हो बाबा, जय हो बाबा, जय हो। हाँ, बच्चों, No, no. मर जा, मर जा, मर जा, मर जा, मर जा, कि नहीं? हाँ, बाबा, क्या? गरिया दे बाजे लाग। अरे, सब पूरा हो गया, गाली वाली बात है सब। ओम नमः शिवाय भूताय नमः स्वाहा। अब गड़गहा कुछ, तू का टेंशन है कौनो अब? चला बाबा, चला। चला, चला। अरे यार, अरे रुका, ईसा बाबा ना ढोंगी यार, अभी सार जानता है, दवाई मिला, इनका कुछ सुधार है यार। और देख लिया कलाकारी, मेहरारू के पहिने है, और देखा था, फोटो देख के रखे, देखा। देखा है, काहे का देखा? क्या हो फोटो? ई सार जानता है? ये तो लौंडिया माता जी के फोटो। सार है के चार भूत कहूँ नहीं यार। देखा, ई लंगोटिया, ई देखा, मेहरारू का चीर के लावा था। आज तो दोनों, बतावा यार, का की है, कहाँ के मारता? अब मेरा आई जाओ, हम शक्ति मार दी। हाय गाइस, हम लोग की वीडियो बन चुकी है रात की, और ये हमारे साथ है हमारे भाई धीरू। हाय भाई, और गाइस। अमित भाई और हमारे साथ एक नया बच्चा जुड़ चुका है। एक सेकंड, एक सेकंड। अरे भाई। इस वीडियो को बनाने के लिए दो रात मेहनत करे ही, और इस वीडियो को बना, ज्यादा से ज्यादा शेयर करा, हाँ भाई, करिए यार। करा, जूता चप्पल पर नहीं, लाठी गोला जैसे इनका सब्सक्राइब करा, लेकिन लाइक करा। बाबा भाई हमारे हैं भूतनाथ भी पीछे खड़े हुए हैं, ये देखिए, ये देखिए इसका फेस सामने से, ये हमारे बाबा भाई देखिए, इन्होंने हमारा फुल सपोर्ट किया है और ये नया बच्चा हम लोग के साथ आज आया है। नया बच्चा नहीं है, बच्चा पुराना है, काम में नया है। हाँ, काम में नया है, बाकी बच्चे को पैदा हुए 10 साल हो गए।